और हो फुफ्फा, दवाइया ववाइया खाया, कुछ आराम बा कि नाय? अरे बनवारी बेटवा, का आराम बा रे, जान ले मरे से बच गए भैया। आही रे मोरी मैया के, फुफ्फा के भला खटियावा के नीचवा बम ब्लास्ट कइ दिहिस। अरे और के करे मोटका, ई सब यही छेदी का कलाकारी है। वैसे ये फुफ्फा के देख के जरत है तो सोचे होइहैं कि लावा बम ब्लास्ट कइके उड़ाई देई। तौने कभौ न ससुरारी आवे न इनके खाना पीना खाए। अरे बनवारी बेटवा, ई का कहत हो? हम काहे राजू अपने रिश्तेदार का बम से उड़ाउब? अरे हमरे रिश्तेदार हुए, हमार सगे जीजा, बताओ हम इनके साथे अस करब? तुहूँ यार बनवारी झूठै के झगड़ा बझावत हा हमरे रिश्तेदारे मा। झगड़ा हम नाय बझावत हई, जौन बतिया सही बा वही कहत हई। तू नाय बम्बवा रखे रहा तो का हुआ, पाकिस्तान से आतंकवादी आइके सारे रखी गए रहे बम्बवा, बतावत हा। अरे बनवारी भैया, काहे के झूठै क अपजस लगावत हा छेदी काका के ऊपर? अरे हम छेदी काका सथवै रहन, यहीं बैठा रहन आराम से वहीं छनिया मा, आ तू बतावत हा छेदी काका बम ब्लास्ट करवाइन। अरे सुखाऊ, तुमका हम नीक के जाने, तुहूँ यहाँ सारे मिली मार है, तोहरे दुइनो जने सारे कांड करे हई। अब बनवारी बेटवा ज्यादा अंट संट ना बोला जाना। हाँ, एक तो हमरे जीजा इतना चोटाई गए, घायल होइ गए बेचारू, अब तुहरे सब और यहीं तक धिनवा लगाए हा। अरे चुप रहा हो, चुप रहा, काहे झगड़ा करता है तू? बनवारी बेटवा ज्यादा कानून ना बतावा जाना। अपना तो खसक लिहा कूद के भाग गया सारे, हम यहाँ मरे छोड़ गया अकेले। अब आइ कानून बतावत हा। अरे नाही काका, हम तुहें छोड़ के ना भागेन, हम गए रहन बाल्टी में पानी भर के, हम कहे लाई थोड़ी छोड़ दे, अब की जान बम्बा फुस होइ जाए। ए सारे, जब तक तू फुस करते तब तक हियाँ भुस होइ गवा। अच्छा नंदोई, अब ज्यादा बोला वोला ना जाना, वैसे मुँह में पूरे खोपड़ी में तोहरे पट्टी लागी बा, ज्यादा बोला वोला ना, आई तो और फिर आए। अरे का करी, हम तो बोलै चाहत नाहीं है, ये नहीं सब बोलवावत है। अरे मोरी मैया हो, बुआ के लगा फोन वोन कइके बताया कि नहीं? अरे नाही भौजी, बुआ उआ के लगा फोन ना करा जाए, नहीं तो उनहु परेशान होइ जइहें, अब आई जइहें यहीं। आही रे मोरी मैया, बहुत ज्यादा चोटाई गा है फुफ्फा तो। खपड़िया उपड़िया फूटी गा, पता नहीं दिमकवा उमकवा बचा कि नहीं। मोटका दिमकवा निखरि गा हुआ तो ये बचा होते, बोलत होते, बतावत यहाँ। अरे नाही, चुलबुला के बापा बस कहत हई, पूरे मुँह में पट्टी बांधी बा तो खनवा वनवा कैसे खइहैं फुफ्फा भला? खाना खाए के ताईं देखत ही ना है, मोटका बिल्लू का खोला बा, एमा से खाइ लेइहैं और का। अरे तो काकी खड़ी काहे है, जाए कुछ गुलगुला पकौड़ी सकौड़ी छान के लावा, दिया फुफ्फा खाए बेचारो। इतना ज्यादा चोटाई गा है, लावा पकौड़ी अकौड़ी छान के लावा कुछ दिया, देहि में जांगर आवे इनके, जल्दी ठिकाए। चुप रहता यार बनवारी, तू तब और पकौड़ी पकौड़ा। रोज पकौड़ी, गुलगुला, पूड़ी, पनीर, यहाँ बाबा जी के लंगर लागत जैसे हमरे घर। रुपया पेड़ लगाए है जैसे हम, जाई रोज एक गुलगुला पकौड़ी लाई। अरे पैसा चाहिए करी तय कि वैसे फ्री फंड में आई जे समनवा। अरे छेदी काका, तुमका राजू पैसा के परी बा? ये देखत हा रिश्तेदार तोहार इतना बेराम है, इतना चोटान है, तुमका पैसा के परी बा? अरे तुमका तो और चाही कि बढ़िया बढ़िया आइटम इनका बनाए खवावा, जल्दी ठिकाए। ए काकी, खड़ी का आवा तू, जाए के जल्दी पकौड़ी सकौड़ी छान के लेके आवा जल्दी। हाँ, हाँ, रहि जा भैया, रहि जा, बेसन वेसन तो रखे है, रहि जा, छान के लावत है। अरे राम, हमार नंदोई भला केतना चोटाई गए बेचारो। का बताई, हमरे फूफा इतना दिन बाद ससुराल आए, बतावा इनके साथ दुर्घटना होइ गए। जहाँ देखा तहाँ पट्टी सट्टी बांधी बा, कैसे हगिहैं मुतिहैं भला, हम तो इहे सोचत हई। अरे बनवारी भैया, अब का बताई, हमरे तो लेटिंग बा ना हो, बड़ी दिक्कत तो हइये बा। कौनो दिक्कत ना, तोहरे तो लेटिंग हइये बा। लइ चल, अब हमरे सब टांग के वहीं करवाई दिया जाए। अरे यार, छेदी काका, ई का कहत है? राजू, हमरे लेटिंग में काहे लउबा? जा भैया, तो ऐसे कहा बाहू, अब रात रिश्तेदार हुए, बताओ, बीमार है तो आपन लेटिंग यूज कराई दिया बा। वास्ता बहुत कहा था हमार फुफ्फा, फुफ्फा। अब का भावा? ए तोरी बुढ़ाऊ कैसी की तैसी। हाँ, लिया नंदोई, लिया ले, हम पकौड़ी छान के लिया खा। अरे वाह काकी, तो बहुत जल्दी काम किही तू तो। अरे आगे तो राजधानी फेल बिया जाना। अरे भैया, का करे के रहत पकौड़ी बनावे? गएन भरा भर पियाज काटन, बेसन मा वो करन, आ तुरंत छान लेहन। हाँ, लेकिन काकी आजकल के मेहरारू ऐसा ना आया है। अब एक जनी इनका हमरे मोटका को लइ लिया, ये खाना बनावे घुसत जइहें किचन में तो 4 घंटा बाद इनके जाए कहूँ कुछ तैयार हुआ था। पता नाहीं दुइनो बहिनिया वही किचना में घुसर के पता नाहीं का छानन भरन करत है। खाली निखर के आत काल है दाल भात। अरे बढ़िया खाना बनाए के टाइम लागत है, वैसे नाहीं बनी जात है। कहियो बनाए है कि जानते हैं? बड़का उ बतावत है, ज्यादा करबन तो बिहान से ऐसे कच्चे पक्के लाइ के दे देब खाया। अरे चुप रहा, तोहरे सब तो और यही कचर कचर करे, यहाँ हमार दिमाग वैसे खराब बाबा। अरे दुल्हनिया चुप रहो रे, झगड़ा करा ना करा, ही जाके अपने घरे करे। ले लल्लो ले पकौड़िया खा पे सब दिमाग सही होइ जाई। अरे हे लावा काकी, पहिले हमइ दिया देखी कैसे बनाए है, ओकरे बाद अब्बे फुफ्फा खइहैं। अरे वाह, चटनी वटनी बनाई दिन काकी। आहा, मस्त तो बनाए है काकी। आहा, क्या पकौड़ी छानी है काकी। अरे भैया नंदुआई के दिया हमरे खाए का, तू गबर गबर खाए लाग्या भैया। अरे रह जा काकी, दू चार ठे और खाई ली। अरे राम हो, बहुत मस्त बा पकौड़ी। जा तब तक और छान लावा, बेसन के कमी थोड़ा बा। ए सारे बनवारिये तो पगलाई गा है रे, तोरी हा कैसी तैसी। अरे चुप रहा छेदी काका, अबे काकी और छान लेहैं, तू खाई लिहा। का चुलबुला के बापा, ई का करता है? जहाँ देखा वही मुँह बाई दिया था। तहारी हा अपन छूटे ना जिंदगी भर लागत बा। मटका चुप रहा, इतनी देर पकौड़ी बा का करी अब? या ठीक है ना, हमरे मुँह लाग गा, चार पाँच ठे और खाई लिया, दे दे फुफ्फा खाई लेंगे। अरे तुमसे बचे तब तो फुफ्फा खाई है। एक ठी, एक ठी कह के अब पूरा साफ कइ दिया बा, तू जानी तहार हम। अरे वाह भाई, हमरे मुँह में काठी डाल दे पकौड़िया, काहे अकेला राजू हबर हबर खाता है। हाँ, हाँ, रह जा फूफा, रह जा, डारा था तोहरे मुँह। बनवारी भैया, एक ठी हमरे मुँह में डाल दिया हो। खुद तोरी ऐसी तैसी सारे, पकौड़ी खाबा तू? जा सारे जहाँ ना खाई लेते।